दो तीन दांत कैसे टूट गए? अरे यार, का बताई भाई, मेहररुआ हमार इतनी करेर रोटी, इतनी करेर रोटी बनाई दे रही। हाँ तो यार, ओका जिन खाए होते। अरे यार, वह ना खाए तब। का करत रहे? टिफिन लगा रहे हैं, 2 किलोमीटर घूम के आवत है। कागज देखबे, लाइसेंस देखबे, सब चीज देखबे, काहे मारत है? हाँ, तो सवारी काहे ना, ऊ काहे बैठा है यार? गाड़ी हमार चाहे 10 सवारी बैठा। हाँ हो अनुपम भाई, कहाँ जाता? का बताई भाई यार, आज का जनी केके किस्मत खुले वाली है। अबे का होए वाला है बता, हमहू हेरी फिर। अरे यार भाई, ग रहे बाजार। हाँ। लीन रहे 10 रुपये की मूंगफली, गिर गिरस तो मौत रहे। तो का ससुर के नाती है, 10 रुपये की मूंगफली, बिना दिमाग खराब है। उहे हेरत है यार इतनी देर से। क्या मारा यार, तोका एक चीज पता ही ना है बा। का? बता देब यार भाई, तू जान जाबे यार। बता दे। आज रात की 12 बजे प्रधानमंत्री बदले वाला है। प्रधानमंत्री? और का यार? यार, हमको तो पता ही ना यार, कैसे? आ यार, देखा, घड़ीवा देखा था ना? हाँ। ऐसे सुइया टिक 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 12 पे जाए। हाँ। तो 12 पे जौन आटे पीएम। हाँ। खत्म हो जाए। हाँ। ओकरे बाद 12 बजे के बाद एएम लाग जाए। का भाई यार? एक तो हम जानी थे। अरे, जाना था यार, तो का यार, का जाना था? कुछ नहीं जानता। और एक चीज सुना। हाँ, बताओ। ई बतावा कि सबसे सख्त व्यापारी कौन होत है? ए, यार, हम जानते नहीं। ए, ऐसे बताओ था जैसे जौन आटे जेबिया में धरे हवे व्यापारिया के ना। लकड़ी जौन कटावत ही, वो सबसे सख्त व्यापारी होत ही। ए, बस ये मुँह बा लकड़ी, ये बस। तू बतावा, तू बतावा के होत है? ओका दिहे पता ना है ना, सबसे सख्त व्यापारी ना फुल्की वाला होत। ऊ कैसे बतावा? अरे यार देखा, लड़की जात ही हुआ और खूब स्माइल देत ही फुल्की वाले का। हाँ, देत ही भाई, हम देखे। हाँ, लेकिन बंदा जौन आटे गिनती ना भूलत। हाँ यार, सही कहा था। जानता हूँ फुल्की की दुकान अपना। हाँ। घरे यार, दो तीन लड़की रही, लाइन देत रहे, लेकिन हमसे पसंद ना है। अगर जान ले, कौनो लड़की तोहका घास डालत ही है बराबर। हाँ। तू समझ जा दोस्त कि जान ले कि हम इंसान नहीं, गदहा है। ओ, ऐसी तब हमसे पटबे ना करती एक्को। हाँ, तू गदहा ना है, इंसान है ना। लेकिन एक तू ना जानता है? का? आजकल लड़की कैसी पटती है? कैसी? जेकरे हेयर स्टाइल अच्छी होय। हाँ। और बकरा जैसे दाढ़ी मोछ होय। हाँ। वही सब। हमका देख के कहा था? ओका ना देख के कहते, हकीकत के यार, दाढ़ी मोछे पे लड़की पटत नहीं है। हाँ, तो रखा तो बाटू फाइचा है दाढ़ी, काहे नहीं पटत नहीं है? बरवा ना आने ना देखत ना, हेयर स्टाइल ये कहाँ बा? हाँ, तो वैसे उड़ाई रहे, उड़ाई रहे, ओमा खाद पाँच डाला तो जामा है। ये बिना ना पट पावत नहीं है। हाँ, दिमाग दौड़ाए यार तू ज्यादा। ये बताओ बे। हाँ। तोहार दो तीन दांत कैसे टूट गया? अरे यार, का बताई भाई, मेहररुआ हमार इतनी करेर रोटी, इतनी करेर रोटी बनाई दे रही। हाँ, तो यार, ओका जिन खाए होते। अरे यार, वह ना खाए तबे टूट। अरे कैसे, जब खाए ना, कैसे टूट गया? वह मना कर दिन तो मेहररुआ बेलनवा से मार दीस। ओ, बेलनवा से ठूसत रही ही। हाँ, कहिस खाए का जबरदस्ती। अच्छा, वैसे सहूरे यह है तो मेहरारू से कबो जम्बो न करे। अब बतावा, घरे दुआरे रहे चाहे, तू घूमत रहबे 12-12 बजे रात की, सेवारी सेवारी, तो का और तोका मजा आई? चला ठीक है, चलते हैं भाई, हम अपन मूंगफली भी हेर ली। अरे जा, तोरे इस कंजूस ना मिल गया मूंगफली हेर लिया 10 रुपया। पीयूसी दिखावा। पीयूसी साहब मौसी खिया है। मौसी खिया का कर दिया है वो? वो साहब हुआ धुआं ज्यादा होत ना। साहेब, दुई डंडा लगाई भाई, सब सही सही बताई। मार, मार, मार दो। अरे ना है साहेब, पेट। अरे हमरे ना यार, एकरे मार, एकरे मार। ओए। ले, गवा। हाँ साहेब, गवा देखत है। पहले एमुन घुमाओ, एमुन देखा। हाँ। अरे साहेब। जौन हमरे दे रहा होगा बिना। ए, ए, रुक, रुक। ए, यार, साहब, यहीं का करता है तू? हम जाई जौन करी, पहले ही बतावा। देखे, ई गंधा दारू पी के आवता है? नहीं तो। गंधा कैसे यार फिर? दारू ना पी हम। इधर फूंका। बियर पी बस। ए साहेब, बियर पिए हैं, कहा था दारू नहीं पी। हेलमेट काहे ना लगा, हेलमेट? हेलमेट? हाँ। अरे, तो कोठा पे रखा है। कोठा पे का करता है? अरे, रखा है, मैं पहिरब। पहिरबे कब? डंडा होशियारी से मारे, बता देता है। ठीक है, हमू लखा तनी के। एमा कागज है। कहाँ बा कागज? साइकिलिया मा। कहाँ बा? टायरवा के अंदरवा खोल के हम ना दिखाऊ भाई तोका। चला पंचर के लगे, हम देखत हई। कौन पंचर? जहाँ पंचरो के बनवावत है। जाए देता कि ना साहेब हमका? ना जाए दे, पहले हेलमेट काहे ना पहन के आया? हेलमेट जाती लगा लेब, नवा ले लेब भाई हम। इतना जान ला, साइकिल से चलता तबो हेलमेट जरूरी है, साइकिल वाला हेलमेट आवत है। एक दिन सोचा कि साइकिल से चलता है तो हेलमेट ना लागे। तो चला ठीक है, बिहान से ले लेब हम। हाँ, बिहान से ले ले, जा निकल ले। और निकल ले, दारू बियर पियब छोड़ दे, नहीं तो लठ पड़े, लठ। पियब तो। हाँ। पीबे? पियब। पीबे? और पियब। पीबे? और पियब। ए, और पियब। साहेब, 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 साहेब। अब दारू पियब। हाँ, जा, जा, जा। ये पिए बाटे तब है इतना बोलता, नहीं तो बोलत ना। सनकी मनई। का बे? हाँ। इतना देर ससुर आती लखत है, का करत रहे? चेकिंग लगा रहे हैं, 2 किलोमीटर घूम के आवत है। ए, सारे नहीं के चेकिंग, हमहू पकड़ा रहे। कैसे नहीं? लेकिन कैसे उल्लू बनाए निकल लीन बस। ई बिना हम घूम के आए 2 किलोमीटर, का करी देर होई। आवा बैठो चली। हाँ, उ सिस्टमो ले आएंगे। पूरा पूरा व्यवस्था बा। हाँ, नहीं, कंबोजा लाल, बता देता है। हाँ, ठीक। आराम से लो। तीन सवारी कैसे? तीन सवारी कैसे? ए, रुक, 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 रुक। ए, तुम्हारा बहुत, ए, रुक। ए, बंद कर, बंद कर। तीन सवारी कैसे? कहाँ साहब? एक, दुई जने तो ही। ए, तीन। हम पैदल रहे साहब। और कहाँ बैठे रहे साहब? अरे चढ़, चढ़ के आओ, झूठ बोल, झूठ बोल, नहीं, झूठ बोल बे। चढ़ा ना रहे, हाथ पकड़े रहे बस। कागज देखबे, लाइसेंस देखबे, सब चीज देखबे, काहे मारा था? हाँ, तीन तो सवारी दिखावा काहे ना, ऊ काहे बैठा है यार? गाड़ी हमार चाहे 10 सवारी बैठाई। हेलमेट काहे ना पहनते? हेलमेट। रूल के उल्लंघन कर दे। अरे यार, साहब, हेलमेट तो पूरा हेलमेट था, गाड़ी हमार या चाहे दू जने बैठी, चाहे चार जने बैठी। हाँ, तू 10 जने बैठा, लेकिन हेलमेट काहे ना लगाए? हेलमेट सब तू ना लगाए। हेलमेट यार, गले में ले आए। साहेब। तू दुइने साहेब हेलमेट ना लगाया, काहे अपना चालान काटा? हम गाड़ी लेने ना आई। सुना पहले। अरे यार, गाड़ी चलत है, हेलमेटो तो कहाँ बा? हम भाई, हमारे चार चक्का से चलित है। साहेब, हेलमेट का कने मुड़वे, हेलमेट 100 नंबर। ए साहेब, रुका। हाँ, पहले दिखाओ। पूछताछ करा जल्दी ना। गाड़ी तो है यार। हाँ। तू तीन जने के बैठा के नियम के जोन आटे उल्लंघन करबे तू। कच्ची रोड पे हम चार जने चला, पक्की पे जाब तो पकड़ा, तो है पक्की पे अलाउ बा, लेकिन लोग कच्ची पे ना है। कच्चो पे अलाउ है। ना अलाउ है, हमहू बहुत पढ़े ही नियम। नियम पढ़े है? हाँ। हेलमेट काहे ना लगाया? नियम पढ़े है तो हेलमेट काहे नहीं लगाया? साहेब, हाँ। जात रहे खेते पानी लगावे, अब का पानी लगावे, अब ये पाइप बिछाइए, हम मशीन चलउबे, ये धार देखिए। अच्छा, तो साहेब, तीन जने। अब हुआँ तो तीन जने जा नहीं सकित ना। अच्छा। साहेब, संझा हो गया, डर लागत ना। ऐसे करा। हाँ। 500 रुपये दे जा, खट से निकल ले, हम साहेब का समझा ली। हाँ साहेब, अबे पहले बतावे के चाहिए ना। तुरंत। ए, देख नहीं हुआ जोड़वा ना हो पाए। अरे यार, नहीं दे देता है यार। तुरंत दे, बताई अब। टेढ़ा का हुआ? साहेब, कुछ ना है। साहेब। ई का बा? खाली? का देहे तो 500? कतौ गिरा द्या का? चला बैठा। जात ही साहेब, हैं? हेर ले साहेब, हैं? टेढ़ा का हुआ, बोलो? साहेब, 500 रुपये देन, कतौ गिर के मिलते नहीं है। ई घासिया में गिरी होए साहेब, देखें तो। झूठ बोल रहा है ना? नहीं साहेब, हम झूठ कभू ना बोली। हम कभू ना, अबे तक इतना बड़ा होई कि हम झूठ कभू बोलबे ना भाई। इसके गंजे की कसम खा। ए कसम खा। साहेब, कौन इनका मेहरारू है का, मैं कसम खाई है? अरे यार, जब पैसा दिया है तो यार कसम खाने में क्या जा रहा है? तू उनको दिया, उनसे बात करे, उनकी कसम खाए, हमको थोड़ी दिया। साहेब। साहेब, तोहरे गंजा कसम। ए। हम 500 रुपया। ए, हट। का बा साहेब? ये तोहरे हवलदार साहब चुरा ले होंगे, तो का झूठ बोलता है? हवलदार पे है। साहेब, हेर तई का पता गिरी हो, पर हमको देखाती हूँ ना इन्हें। साहेब, हाँ। जाई? तू जा। चश्मा के एक पॉइंट बढ़वाए ले। अरे साहेब। जा, लेकिन अगली बार से हेलमेट लगा के आया। ठीक है साहेब। नहीं मारा, लेकिन एक हाथ गोड़ टूट गई। साहेब, ऐसे जब ये हाथवा डाई सी, हाँ। ऐसे करी सी, ऐसे करबे, ऐसे दे दी। साहेब, 500 रुपये में 250 तो है, 250 हमारे हैं। रुपये कहाँ बा? साहेब, दिन तो देखा, तबे धरे होबे कतौ। हम उल्लू बनावत हा तू? उल्लू ना बनावत साहेब, ऐसे कई ली, हमका पता ना है, गिर गए यार कतौ। लेकिन चश्मा तू पहले एक या का दो पॉइंट बढ़वा ले तू, तोका देखात कम है। चला ठीक है साहेब, आज चली, ड्यूटी टाइम खत्म हो गया है। हाँ, चला, चला। चला।